का लोटन की मम्मी, खाना खात हो का? हाँ बहिनी, खात ही। एकदम ठरत हौ। हाँ, तनी गरमाए ले हो तो। गैस खतम होइ गया है यार। और खिचड़ी के खरीदारी उरीदारी, अरे खिचड़ी के कपड़ा उपड़ा खरीदू कि ना भाई? नहीं यार, अबे खरीदे ना हमार। तू खरीदो का? अबहीं ना। ना खरीदू? चल तू एक दिन बाजारे तो लेवा जात है। चला, आजा चला। हमार बूढ़ा पैसवे ना देत है। पता न कहाँ गई, चलत है माँगब तब चले के। हमरे एनहु कहे हैं लगई है, तब उहे चलू तो उधरे बताओ, चलू, निकाल लू ना, निकाल के ले लू। हाँ, चला ठीक। खाना खाए भाई, चलती बूढ़ा के पैसा माँगब तब चलब। चलत है अपने बूढ़ा से पैसा माँगब, देखी देनी। हे मम्मी, मम्मी, सूत गऊ का? हे अम्मी, हे हो? का हौ रे? तनी पैसा दा। कहाँ हमरे पैसा हौ रे? अरे खिचड़ी निंगराई गई हो, तनी कपड़ा उपड़ा लड़कन के लिए, उन्हें का पहिनी? जानू हम पैसा धरे है। और हाँ। पेंशनिया निकालू का करू? पेंशनिया निकाले त हम तोहा बदे धरे है, हमार खतम होइ गल दवाई दर्पण में। और कहाँ खतम कइना? हाँ, दवाई लियाए अपना के, और अथवा खाए पिए वाली कुछ लियाए है। बूढ़ा नहीं हाँ? तो कुल पैसा निकाल के आए, खतम कइना, हम माँगत है तो ना देत है। जानू तो आ सबका भतार हमें कमाई देत है। अच्छा, तब ई बात हो, ना कमाई देत है तो ना देत तब। अच्छा, ई बात हो, अगर कमाई के ना देही तो पैसा ना देबू ना? ना। और पेंशनिया पावत हो का करबू? अरे का करब, अपने दवाई करब, दर्पण करब, दू ठे बिटिये बाइन। तब ना देबू? नहीं, ना देब। लड़कियन ऐसे पुरनका पहिर के नहीं खिचड़ी की? हाँ, पुरना पहिराए रहा। चला ठीक हो, देखत है, अगर पैसा कत्तो निकरल ना खिचड़ी तक, तब तोहे बतावत है। हाँ, मांग ला ना। देखत है। मांग ला। बूढ़ा नहीं तो कुछ खरीदू ना, काल्हि तक परो तक देखत है, कुछ खरीदू तब बतावत है। हाँ, जा, बता। हाँ, चला ठीक है। मांगे है पैसा दिहिन ना है। पता न का करी, कुल पेंशन निकाल के लियाइन। अरे यार, अपने बूढ़ा से पैसा मांगे दिहिन ना, तब तू आज बजरिया जाबू? तू चल, तू संगे चली, का अकेले जाई? यार, दिहिन ना, साड़ी कपड़ा लेवे के रहा, लड़किया वैसे रह गई। दिहिन ना। नैहरवा से खिचड़ी आवत होई ना? खिचड़ी हमरे नैहरवा से आ गइल, बाकी हम कहे कि ले लेते ने कपड़ा उपड़ा, देबे ना करिन। और देखब ना, अगर कुछ खरीदी ने, पैसा रखे हई, हमें बहकावत है, कहत है, "तार भतार कमाई देत है।" अब हमार भतार ना कमाई देत हो तो ओकर का मतलब? अब सबके देही, सबके देत होई। देखू अब पहिले आ कुछ खरीदिन 2-3 दिन में ना, देखा तब बताई थे। नंदियन के खिचड़ी जाए खो ना, देखा वो कैसे पैसा निकरत है। जनतू ना, तुमसे ज्यादा छोटकू जनी के मानत है। हाँ, उन्हें देही, उन्हें कल हियाँ 5000 रुपया देहे रहे। अरे बाप रे। हाँ। तू ना लेबू? तब हमें ना देती। मांग लेवे चाहत रहा। मांगत रहे, अब देखो तू मांगत रहे, कैसे झिझिनात रहे, ना संगे चली जावा करा। तार भतार ना देत हो, तब ना दिहिन। अब देखत है ना, कुछ खरीद के लिए ही तब बतावत है, अब मऊ चलत ही ना। उनकर भतार कमाए के देते ना बा, तो हम कहाँ से पैसा देब? अपने लड़किन के खिचड़ी घुघुरी देबै, अपने लड़किन के साड़ी कपड़ा लियाई, उन्हें देबै। हाँ, आइल है ओ, कौनो काम कहत है, गोड़ ओड़ दबावत तो ना दबइहे, मटका के चली जइहे। अब पैसा लेवे बदे ना, हर बखत, "हे बूढ़ा पैसा दे द, हे बूढ़ा पैसा दे द, हमरे बिटिवन के घटल बा, हमरे घटल बा।" हाँ, चली हम इन्हें पैसा दे, इनकर भतार एक पैसा हमें देवे के न लेवे के। उहे भाई दिनवा हमहू देखे, तोहार मूड़ पिरात रहत, कहती, तो ई ना कहिन तेल धई के दबाई दई, कहथिन, "ला अम्मा, एक खुराक दवाई खाए ला, आराम हो जाई।" हाँ, दवाइयो ना देतिन बहनी, मंगाई के कि हाँ, बुढ़िया के दवाइयो दे दे। अब पैसा बदे हर बखत, "हे बूढ़ा, पैसा दे, हे बूढ़ा, पैसा दे।" कहदा हमका बैंक है का? कहाँ से भतार कमाई के ना देंगे, कहाँ से दे? उहे ना। हाँ, अच्छा, हमरे दू ठे बिटिये हैं, अपने बिटियन के खरीदब के ने देबै? एने हम थोड़ो एक पैसा न देबे ने। अपने बिटिया के 4 दिन अगवा पहुँचाई देनी, जानो। हमरे बिटियन के नाव ना लेही कि हाँ, उन्हें सबके खिचड़ी घुघुरी जाए कि न जाए। हर बखत पैसा। चलो, हमार वैसे रह जइहें, हमार ना, उन्हन का लड़का फड़का रोइहें। हाँ, धरे एको नौका न देबे ने। धरे काल जा बजारे। आपन धीरे से जइहें, एटीएम से पैसा निकाल के ले दे के खर्चा करिहें, तोहू से ऊपर का मांगत। हाँ। दू जी ने। नाही, ओको पैसा न देब, काल हमहू जाब बजारे ना, जाब खूब धोती कपड़ा नतनी के, नाती के ली आई, बिटियन के ली आई, तब खिचड़ी पहुँचाइबे, लाई चूरा गट्टा कुल खरीदही के बा। लेड़ुआ उड़ुआ बांधी कि ना? लेड़ुआ गुड़ ना बा, मोल खरीद ले। बांधबू तो? हाँ, लेड़ुआ ढूंढा कुल मोल खरीदब, बूढ़ी बांध। चूरा उरा कुटाउत ना? बजारे खरीद के ली आई। चला हमें। हाँ, जाती खरीद के ली आई और काल ना परो खिचड़ी पहुँचाई दे। उनका गई खरीद के पहुँचाई दे, अब हमहू खरीद के पहुँचाई दे। निकार के लेके जा अपने बिटियन के, हमहू खूब रजगस से खिचड़ी दे, देख के जरा। का था अम्मा? जाते बजारे लड़की के अपने कपड़ा खरीदे, का करे जात हऊ? अरे धोती कपड़ा खरीदे, आऊ का करे जा? अब बहिनी लोग के खिचड़ी ना दू का? नहीं, ये जाते खरीद के ले आई, तब न देब अब आज। तब खिचड़ी भी दे देवा? हाँ, तब का ना खिचड़ी न देब, क्या करे? ना का ना लोग के? अरे आज जाती लुग्गा खरीदब, काल लाई चूरा ले आई, तब न जाई। हाँ, अरे मालिक पैसा वैसा देहन कि ना? हाँ, मालिक ना देल बान तो हम अपन रखे बाई ना। अच्छा। जाके खरीद के लेके आई। जा तब संझा होई जा, तो का संझा अपन पोटवा, पोटवा लिया जा सब। लिया जा। चला, ला ले, चला भैया, ला, लेके चला। इहे बहिनी, धोती कपड़ा लेके आवत है। का का लूहू है? अरे, बिटियवा के लिहे, साड़ी नतिया के लिहे, नतिनिया के लिहे, 300-300 का लिहे। हाँ, उन्ने, उन तो हमारे माई हैं, उन पे देख लेंगे तो जर के आग हुई गई है। तन देखी सड़िया। हाँ, आ जर के आग ई हुई माई की है? वो पतोहिया। अरे बापा रे। हाँ। माई है इनका। हाँ, जर के आग हो गई है। चलिए अच्छा। अच्छा रुका, देखी तो हर कपड़ा। चलो वही देखू, सही खटिया पर चला था, हमार थकाई आई गई। चला। अरे हे लोटन का मम्मी। का बहिनी? तू सबेरवा पैसा मांगत रहू, बूढ़ा ना अपने बूढ़ा से? कहा एको रुपया ना हो। हाँ, ना धोती ओती कपड़ा कुल मजे का खरीद के लिए आई ना एक दिन ले। कितने कितने सड़िया खरीदी है? 200-300 कहत रही, देखी त ना, चली देखी कैसन कैसन बा। हाँ, अच्छा देखा, हम मांगे ना दिही। हाँ। मन कहला ना बूढ़ा के कुछ ना करी। आज देखब ना कुल उठा के फेंक देब, अगर लियाई नहीं ना, फेंक ना देब, फिर हमहू, अब हमहू मांगत रहे ना, कहथिन कि ना है, एको पैसा ना है, एको पैसा ना है। तब कहाँ से खरीद के लियाई, तोही देख ला। चली देखी धोतिया कैसन बा, 200-300 का कौन धोती ले लेनी? 200-300 थोड़ी ना होई, 2-3 हजार के होई। चली देखी। और का, 2-3 हजार के होई। एक जनी के 2-3 हजार के ले होई, एक जनी के 2-3 हजार के ले होई, 2-3 हजार के उनके सबके लड़कियन के कपड़ा ले होई। खाली हमें चुतिया बनात रहिन, कहतिन पैसे ना, पैसे ना। अबे पहली तारीख, अबे 10 ही दिन भल है ना, पेंशन आ रही 25,000, कुल निकाल के लिया रही, तो इतने जल्दी कुल खत्म हो गई। चलत हई देखी तनी धोतिया कैसन बा। जा देखा, हमहू आवत ही देखब ना, देखी कैसन कैसन उठा के फेंक देबन करे, तू बाद में आओ, लड्डुआ के सरसैया में कुल। ई सड़िया कितने का हो मम्मी? हाँ, 200-300 का। अरे, 200-300 का? इतनी बढ़िया साड़ी 200-300 में कहाँ से लुहू है? वही बहनी बजरिया में, नकी बजरिया में। अरे, ई तो बड़ी सुंदर हो। कोहो हे बूढ़ा, तनी देखत हऊ? को हम तोसे पैसा मांगे हैं तो कहू हमरे पैसा ना हौ। और ई कुल कहाँ से खरीद के लेकर तू? हे देखा, हम अपने लड़कन के कपड़ा लेवे के पैसा मांगत रहे, तनी देख ला कैसे खरीद के लेन, कहतिन हमरे पैसे ना, हमरे पैसे ना है। बताओ तनी देखा कैसे खरीद के, लड़कन के कैसे खरीद के कुल लियाई है। हैं? हाँ, का करी? जैसे काहे तोहे देही, काहे देही हो? अपने नाती नतिया पोता, नतियन के खरीद के लेके आई हैं। अब पोतिया पोतवा वैसे रही। देखा, इतनी निक निक साड़ी कितने खा? 200-300 का। 200-300 के होई? 2-3 हजार के साड़ी कैसे कहा थी? 200-300, कैसे हमें चूतिया बना थी? जैसे लगा था हम सड़िए कपड़ा ना खरीदे। आवत देई हला, एमे धर दे, हला। देबै ना करब हम। देब ना, धइ लेत हई हम। काहे कि धई लेबू भाई, काल फिर खरीदे जात हो, और खरीदबे करबू, तू खरीदबे करबू, देखा, तो काल और उठा के हम खरीदू ना, ऐसे फेंक के चला जाए। हाँ। फेंक दे, फेंक दे।